भाई। तो के उठाए बैठाए तोहें? के उठाई बैठाई? हाँ। जेकरे संगे शादी भा बाटे, उ हमें उठाई, उ बैठाई, उ हमें कुला करे। झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा पायजनिया, यही ठगिनिया के ना, दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना, दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना। एतना फिटिंग बा, एतना एक्स्ट्रा बा, सीधे मारे कपड़वा गजा जात बाटे, टाइमो नाई लागत बाटे। आ का सिए सिलाई में का फोकट के मगजमारी हो, पैसा केहू देवही ना चाहत। जब सियाए जाए त कहीं, "हे, इतना ले ला, उतना ले ला।" जब बढ़िया पैसा मिलत है, तब कामो करे के मन कहत है। एक त आदमी हमार बैठा बा घरे, एक पैसा कमाए के ना धमाए के, खर्चा कैसे चले? कहत है, "चला जा बाहर, चला जा बाहर।" बाहर चला जाते हैं तो कुछ फरिया जाते हैं, लेकिन इन तो बैठ गए हैं घरे, जाए के नामे नाई लेते हैं। बना बनान पावत हन, खाए लेत हन, खाए गाँव घूम लेत हन, इन्हें कौनो फिक्रे नाई बाटे और कुछ होए कि ना होए। बतावा, हम सिलाई करके खर्चा चलाई और इन्हें एकदम निफिकिर होए के घरे परा रहें। अब इनके गाड़ी के दम लगाई, बिन परदेस न जइहें ना तो हम कितना सिलाई के खर्चा चलाई। एक थे हन पंडित, ओ आवत है हमरे घरा, कैसन इतना कम उमर में पंडिताई करे लागेन। जब आवत हन, उन देखित हमें लाइन मारत रहत हन, लेकिन केहू से कहित ना, कहित है कि भाई पंडित, पंडित हन, अब कहि देबै, बिना मतलब का हंगामा होए। लेकिन वो ऐसन कैसन हन, अब इनसे पूछब त कहें कि तही खराब है, तही देखत होबे, तबे तैके लाइन मारत जाए, हमें का करे के हो। कहाँ गया हो? कहाँ गया हो? का भयल? यहाँ आइबा? का भय? का दिनों रात घूमत रहत बिना मतलब के? तो का करी तब हम यहाँ तबा? का करबा का? जाबा कतौ कमाबा धमाबा, घरे बैठ के खाली रोटी तोड़बा? सोचत है मऊ चला जाई, हमार भैया कहिए से बोलावत हन, बड़का भैया कहत हन चला आओ सूरत कमाए खातिर। हम सोच हम चला जाबा तो तोहार के देखभाल करी घर। एक दिन तू हमसे बताया भैया बोलावत हन? रोज फोन करतन कि दीपुआ रोज आओ यहाँ सूरत। हाँ। लेकिन हम जाई ना चाहते, जौन कहा। काहे ना जाए चाहत हा तू? घर में बैठ के का करबा? तो तोहार का जौन चला जाई? और का करबा? यहाँ हम देखत है, आँख फोर फोर मरत है, खाए खाए ठाट से सुतत है, घूमत है, हमार कौनो शौक ना हो का? शौक है तो पूरा होता, का दिक्कत बा तो? तो हम कमात है ना, हम कमात है, नून तेल चलत बा, और कुछ ना चाहे। ई का सिया तो छोट छोट? ब्लाउज सियत है, और का सियत है? इतना भुच्ची के? अनहरी चापे बा। और का तोहरे साइज सी देई का? हमरे साइज के, हम तो लड़की थोड़ी मेहरारू, तू हमें तब का कहत है इतना भुच्ची के? ऐसा ना एक काम करा, जब भैया कहे हैं न, तो बहुत जल्दी व्यवस्था करा और निकल जा तू। जाना, ऐसा हमार ना हो ना। फिकर करब छोड़ा, हाँ। हमार आज संझा के टिकट हो 4 बजे के। सही? हाँ। तो कैसन बताए ना रहा? अब पहले बता दे, तू खुश हो जाबू। काम धंधा कुल बंद कर देबू। ऐसे भी हम खुश होई गए। अच्छा, तो पूरी सब्जी बनाई दी, ले जाए बदे? पूरी सब्जी मत बनवा। हाँ, तब का? हमें न कलौजी बनाई दी। कलौजी बना दे। हाँ। और परेठा बना दे, तिरकोना वाला परेठवा ना वाला, ऐसे ऐसे वाला। हाँ, हाँ। उहे बना दे, कम 10-12 ठे लुपेट के बना दू, कहते बहुत खवक्कड़ है ना। हाँ, तू तो भुक्कड़ है ये। हाँ, सब रसम तो खाए काम आई ना। हाँ। महीना में 50 किलो गेहूं अकेले खाई जा। तो का भय, अब रहाई खाई तो घर रहिला तो खइबे करिला। अब तो कमवा करा करा ना। कमवा का करी, ये ऐसे कमवा ना। खाबा ना तो एकदम मोटाई के ना हाथी होई जाबा। मोटाए के हाथी थोड़ी हो जाबा, मोटाए के चाहता है अभी हम और मोटाबे। तो के उठाए बैठाए तोहें? के उठाई बैठाई? हाँ। जेकरे संगे शादी भा बाटे, उ हमें उठाई, उ बैठाई, उ हमें कुला करावे ले जाई। और का? हम तो हमरे ऐसे रहे ना, मार देब लाते से गिर जाबे। अच्छा ठीक है, हम चली तब जाई। हाँ, जा। बैगिया कहाँ हमार? बैगिया घर में, कपड़ा सपड़ा कुल धइले, तैयारी करा, संझल टिकट है तो। हाँ, हम चलत, जा, तैयारी कर, ठीक है? हाँ, ठीक है, हाँ। जल्दी करा। जाता कैसो बैठा है, घूरे, कुछ तो जनते ना है। ज्यादा कमाबा न त कैसे और काम होए, जा तू। हमें कौनो दिक्कत नाई बाटे, हम रह लेब जैसे मन कहे हमार। कहूँ लंबैया ते एकर कम बा, हम त ज्यादा कह दे हई। कौनो बात ना, जहाँ से बढ़े ना वहीं से काटे निकाल देबै। का जानी का करत हन, तैयार भयन, तैयार भयन, ये जाते हैं जल्दी। हमहू अपने मन के करी चला जाते न, बहुत जीव उबियाइल है हनेन हमार। तनी हमरा मन कहत न मेहरारू कुल रील बनावत हिन। देखित न हवा, अबहीं वो पड़ोसी के देवरान आए है, वही नइये नइये बियाह कइ के देखित छता पे चढ़ के मुड़वा उड़वा खोल के नाचत है। और एक दिन पूछे अपने छता पे चढ़ के त कहा, "दीदी रील बनाइत रील।" तुहू बनावा करा इंस्टाग्राम पे, फेमस होइ जाबू, और सब तोहार बहुत फ्रेंड बन जइहैं। आ ई मुँह फुकौना रहे ना, तो हमें कुछ करही न दे। एन चला जाते ना, बड़का बड़की मोबाइल मांग लेबै, आ हमहू खूब डेंट पेंट में होइके छते पे चढ़ के हमहू रील बनाइब। जैसे जैसे ऊ नाचे, वैसे वैसे देख के हमहू नाचब, आ हमहू आपन बनाइब, हमहू फेमस हो, फ्रेंड बनाइब। लेकिन ई पहिले जाए ते, ई नदीगाड़ा अगर न जाए ना, त हमें बनवही न दे। का हो, तैयार भया? का तैयार हो जाई? वहाँ काम करे जाए, वहाँ शादी करे ना जाते हैं, समझू? अरे कपड़ा उपड़ा धरबा दू एक है कि नाहीं? भरे आई बा, बैग में भर तैयार है। तैयार है? एकदम आराम से। अच्छा, चली खाना ना भर देई तब? हाँ, खाना ना भरा, फिर चली हम। चलो ठीक है, आई जातन ले ला। वही एक पन्नी में ना, एक पन्नी में कलौजी धरे है। हाँ। और एक पन्नी में 10 परेठा रखे है, एक ठे में 25 ठे रखे है। हाँ, अब हम खाए पी के निकल जाए, बढ़िया से कमाब, और तोहू ना ध्यान से रहू, कौनो गलती के तो सुनाए के ना चाही, जान लहू यार। कौन गलती करब हो? कौनो भी चीज गलती ना होवे चाही, हल्ला ना हो जी कतौ के। का हमें तू ऐसन वैसन समझत का? ना समझ तबन का जी, अच्छे से रहू, जब केहू कुछ कह ना पाए। आजकल जान तू गाँव वाले मेहरारू बहुत खतरनाक है, कुछ चला भी। अच्छा। चला अच्छा, जात तहिले आई, रच्चो कुछ सुनत हिन, लगइन चाँव, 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 कपार चिल्लाए न, दिमकिया पूरा हैंग हो जात, तुम्हें पता हूँ ना है। तू बड़ा बढ़िया है, उहे कहाना है, कहावत, 100 चूहा खाए, बिल्ली चली हज करे। चला अच्छा, तब खाना चला, चल, भरम चली तब, चला। चला। चला, भरा। नौटंकी लगाए रही है, जाता जवावत। हम चलत है, ठीक है? हाँ, ठीक है। अब कहत है ना? हाँ। हम जात है रोऊ जिन एकदम। ठीक है? ठीक हवे, ना रोई। रोऊ जिन, हम आराम से जाते और बढ़िया से कमाए के इतना पैसा कमाई, इतना पैसा कमाई, घर दुआर एकदम नंबर 1 बनवा देब, एकदम टाइल्स लगवा देब, ठीक बा? अरे, उहे त हमहू सोचत हई, हाँ। तबे तोहे कहे ना कि जा कमाए। आजकल ऐसन घर में के रहत बाटे? तब कमाबा फर्स्ट क्लास, बढ़िया से तब रेलिंग वाला घर बनवाए जाए, तब? टाइल्स वाइल्स लगवाए जाए, छते पे फर्स्ट क्लास जौन का कहे जात है, उ लगत है। सकरमरमर। अरे।